ए भैया, हमरे ससुराल चला रहा, हमरे दुलहिन का लावत है, चला चलतो सथवा। भैया, हमरे पास टाइम नाहीं है। टाइम ना है? हाँ। चला चलतो तनी भाई। ना, ना, हम जाए ना पाई। का बताई, अब केका जाई, हेरी तो मिलते हैं। साला का बताई, दुइये आदमी हमरे खास, एक ये रहे, एक बिगड़ुआ। अब ये तो हो देखो, जुटे मुँहे पे यहाँ कह दिन कि नाई जाबे, और अकेल हुआँ जाई तो उचित नाई परत है। अब पता नहीं का भाई, बलाए भले है कुल मिला, अब रिसियान हुए, का हुए, कौन दिक्कत हुए कि तो जाई बिगड़ुए सारे से कही। अब का बताई, ओका सारे के हम लई नाई जावा चाही, लेकिन तो मजबूरी में यहाँ जाई कही देखी, समझाई उमझाई, अब यही ना काम करे और का। और भैया, नाना ना हाल चाल बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है, अपन बताओ। ठीक है भैया, बहुत बढ़िया है। ठीक, उन्हों सबके हाल चाल बढ़िया है। हाँ, तो यही घमवा में कहाँ रहे हो? का करी, आए ना तुमसे मिले। अच्छा, अच्छा। बियाहवा हुआ तो ना है, तो कुल बहुत हंसत है यार, लड़का कुल हमरे ऊपर यार। अरे तो भतिया काहे ना भाई, उमरिया तोहार ढेर होइ गए। हाँ, ढेर होइ गए। अब इतने उमर के लड़के हमरे गाँव में देखित है, हाँ। दो दो चार चार लड़के के बाप हैं भाई। तो वह सब मजाक बनावत है, तो हम कहेन चली बिगाड़ू भाई मिली, उन्हें कुछ करवाए पइहैं। अब रुको, कोनो जुगाड़ लगाई थे ना, हाँ, तब बताई। कुछ करवाओ ना तो जान लो बहुत हाल खराब हो जाता है। अरे निशा, जय राम जी। आओ, कहाँ रहे हो भैया? बैठो, बैठो, बैठो। बस ऐसे चला आए। बैठो। फिर कौनो बवाल लेके आवे हो तू? ना, कौनो बवाल ना है, ई के रहा हो? मामा के लड़का रहे। तोहरे रिश्तेदारो खूब मोट मोट है, पला है सारे एकदम साँड़ घस हो। अब जिनसिया हुआ था भाई। हाँ, हाँ, जिन्स तो हुआ। हमरे लोग चाहे जौन खाए ली, नाहीं मोटावे। हाँ, अपने जानो तू। सही बात है, हमहू तो देखो टिड्डा है। बस। तनी भर काम से आए रहे, चले रहा ससुरारी। केकरे ससुरारी? हमरे ससुरारी चले रहा, और केकरे? हाथ जोरी भैया, हमरे बस की बात नाहीं है। काहे? अरे चला चलते हो यार, दुई आदमी हमार खास हो मौजा मा, एक तू और एक जने और रहे, उनके यहाँ गए में भाई मुँह मुँह जवाब दे दीन, तो हम कहेन जाई बिगाड़ुल का बलाई ली। एक बाजी ले गयो, इज्जत उतार लिहिन कुल मिलके। अब हम जाबो दुआरा पेशाब करे फिर जीवन में भाई। अब यही में नाई करे के हो, हमरे सथवा चलो तू। और वह दे कहे रहबे कि है कि आओ आन ले जाओ, जाए के और विदा कराए के और लेके चला आवे के, और बाकी हमें वहीं से कोनो मतलब ही नाई रह जाई। अरे एक तो हुआँ प्रधान नाई ठीक है बेटी चोद। नाही प्रधान। देखेउ कौन हाल किहिस हमार। हलिया तो हमरो भई रहा बुरा, ओका कुल भूल जाओ, आपस के आदमी हो, तो जो कि कोनो मेर के बिलान दास के मामला बैठाए दी भाई, हम बहुत परेशान हैं मेहरारू के भाई, जब इकर टेंशन मूड़े में है जब रहत है ना, तो आदमी कोनो काम करे वही ना आई पावत। कोई दूसरे के बुला लेतो भैया। अब दूसरे के का बुला लिया, परिचित आदमी के? हिम्मत ना है हमार परत है जाए। चलो भाई, कुछ ना हुई, सिर्फ जाए के महारोस लेके चला आवे के बस। अब तो कोनो बात के फर्क ना पड़े? फर्क ना पड़ी, लेकिन एक बात और तुम्हें बताई दी। हाँ। भाई, हरदम घती थोड़ा तुहू नम रहो, कोनो मैटर करो ना। देखो भाई, ऊट पटांग कोई बोली, हाँ, तो हमसे बर्दाश्त नाई होई, चाहे हमें ले जाओ और चाहे ना ले जाओ। ना तो ऊट पटांग वाली में बतिया ना, हाँ। सीधा जाए के है और विदा कराई लावे के बस। और तुहू तब के खूब टटात रहे हो। नाही, वो जनता है यार, जब जाओ सनक जात है ना, तब नाई दिखाई परत के हो, के नाई हो, अपना ही नाई दिखाई परत कि आपन आदमी हो भाई। तो अब की कोनो बात बोले हो ना? बिल्कुल, बिल्कुल नाई बोलब, एकदम गारंटी दीत। हाँ। हाँ, चलो हमरे साथे और आओ, कपड़ा इहे पहिर के चलबो। हाँ, तैयार तो हो, यही लागे चले थे, गड़िया लेके आई थे। नात बात रहे तो पहले है ना कपड़ा होते सरियारी। हाँ, नहीं, नहीं, ठीक हो, हाँ। ठीक हो। वैसे हर गरी में छोन घर रहो, नाई ठिकात है। नाई ठिकात है, तब? तब आओ, वहीं बगियो पेड़ो नीचे आओ। आए थे, आए थे, चलो। हाँ। ना भैया? ठीक है, ठीक है। चलो। का बताई हाल, ही घाम में फिर ले जाई, परेशान करी हमें। आए तो गवा। चलो। हाँ, चलो निकरा जाए, बहुत देर हुआ था। अरे, तुहैं का देर होता है, हमें देर होता है भाई। काहे, क्यों का और विदा कराओ जाए के सजवा के? अरे, हम दिना भर यह दुल्हनिया दुल्हा विदा कराई भाई, और ना हमें घरे काम है। ना हम कहन कि खास मनई रहो, जबान नहीं काटे, ना हम काकरे जाबे करी। चलो, चलो, तो तेलवा वालवा है ना? अरे हाँ, तेलवा है। अच्छा, अब ठीक है। कहाँ रही टंकी परी? दे दियो मैं पैसा। चलो ले आओ, तेलवा पैसा ले लियो, घर लौट के आयो तब। बाद में डाल लियो। हाँ, डाल लियो, चलो। चुप रहो। अरे भैया, हमन का बताई, एक्के भतीजा नीके सुख रहा। एका कहिए अरे गोबर। ई का भयो? अरे ससुर जी, ई का भवा? हमार करम फाट गवा। गोबरे भैया मर गए। मर गए? हाँ, देखो, बिस्कुटवा खत्ती अब के दौरे? ये आई गए, दहिजरू पुतवा। गोबरा मर गया? यक्का तो हम देखे आँख हमार फूटत है भैया। बताइए यार, ये तो बड़ा गड़बड़ होइ गया भाई। देखो फूफा। यही कहती बिस्कुटो लावा जा रहा, दौड़ दौड़ लब लब आवर रहा। तो फिर कहाँ लिया गया? हाँ? अब की बिस्कुटवा ही मारे तो ना लिया। चूतिया है यार, कुल रोत है यार, तो कहा तो की बिस्कुटवा यार। अरे चुप रहा, चुप रहा, चुप रहा। चुप रहा, दूसर पैदा कर ले हो, मांझक धरो। चुप रहा, चुप रहा, बैठो इधर। चुपवाओ भाई बिगाड़ू। अरे तो कवन में चुपवाई भैया? अरे भैया, ई कचरिया खाए के रोका रहे हैं, ना खाए के लिबरवा खराब होइ गए। एक काम करो, सुनो। हाँ। अरे सुन लो भाई। ओ, चट्टे पट मा चला गए भैया। चूरन नल्ली है, नाई मानत है भाई, देखो, कुल ढाका। चुप रहा, बैठो। अरे चुप रहो भैया, ए। चुप रहा। चुपवा, चुपवा। सुनो, होई रहा जौन तो होई गए। होई गए। मरे गए, हम मर गए। बैठो। खत्म मामला। अब उपहार करे कौनो फायदा होई? हाँ। अब एक काम करो, हाँ। फूके ऊके के जुगाड़ लगाओ, लकड़ी पत्थर की व्यवस्था करो, हाँ, जल्दी एका निपटाए दियो भाई, ना लहात गर्मी के महीना सड़े लागी। हाँ, गाँव वाले में है गए हैं, कुल व्यवस्था हुआ था। हाँ। कफन उफन मंगाओ? हाँ। लावत है, लावत है। वाले गए हैं। गए हैं कफन वाला, लावत। हाँ। बहुत बेकार भाई, जुड़ते आओ जैसे फुफ्फा फुफ्फा कह के दौड़ा रहा। सबके देखा रहे। हाँ। होनहार रहा भाई। बहुत होनहार रहा। रहा मुरहा पाजी, लेकिन होनहार रहा। अरे गोबरे भैया। मर के ठीक भए हो। ये तो बहुत कर्कश की बात है। देख रहे हो कि मारे दौड़ रहा था। हाँ, बहुत हराम। मर के ठीक भए। अरे सही बोले, सार लोग अब्बे अकेले तुम्हारा। कुछ ना, वो कहा थे कि वो फलाने मर गया रहा, वैसे इहो मर गया। अरे तो वो मैटर हो गया है भैया। अच्छा, अच्छा, ठीक। यह तो ना कुछ कहा था ना? नहीं, नहीं, ऐसी का आजकल दुनिया के जाने का हुआ था दादा। जमाने जमाने लड़का जाता। चुप रहो, चुप रहो, चुप रहो। चुप रहो बुआ। सर यारी। का करी, दिला पत्थर रख लिया भैया, पत्थर रख लिया। देखा तो जैसे कोयल है। ए, एक काम करो, अब सब चुप हो, अब जौन करे के हो का देखो, ठीक है? रोए का कुछ, अब लौट तो आई ना है। कुछो ना है, कुछो ना। कुछो ना हो पाई कि ना हो बिगाड़ू? कुछ ना हो। चुप रहो अब सब। हाँ। रहे दे, बहुत देर हो जाई। तो मने कै बजे भर फुकबो उकबो? अब 12-1 तो बजी जाई भैया। 12-1 बज जाई? हाँ। अब लेट होता है तो सोमवार कने चला जाए हमरे। लेट हो जाई भाई, फूके तापे में बचबो तो। जैसे कही सोमवार करो तो कहूँ रिसियाए न जाए, इतना दुख के बात है। रिसिया का कर ले? हमें इतना मौका ना है कि यहाँ खड़ा रहा भैया। हाँ। ले मटिया दे दे तो तब। माटी दे के नाई, जौन है बिटिया पतुआ के पठवत है भैया। अच्छा, इहो बतिया। हाँ, तो यही रहे। लहा तक फूक गए, तब फिर जान लो कि अरे मर गए, घर से ना निकले के चाहिए। बेनवा डोलावा के तो भैया माछी लागत है। माछी ना, एक वो लगी है। चुप रहा, लबर लबर किहा ही, माछी लागत ही। जिंदा रहे तब ना, माछी लागत ही। चुप रहो। अरे नहीं, एक सहारा रे तोरे भरोसे, हाँ, तू तो दरुआ शरबिया निकल गए हो। नहीं, एक भरोसा रे हमरे। कौनो तो बेइज्जत कर दिया थी। चुप रहा बुआ, हम हैं परेशान। चुप रहा अब तू। अब दिखाई पड़े हो, हैं? ए, एक काम करो भैया, हाँ। जैसे तोहरा सबका लेट लपेट हो जाई, तो एक काम करो, यही लागे भेज दियो, हमरे सबका निपटा दियो, जाई हम। चलो, तो सार ने हमारा बैठो, मरा है भाई, हमारा सार कहाँ पठे दी? इन्ना खूब खूबी सूझा है, इन्ना खूब खूबी सूझा है। हाँ। सार तोहरे देखा नहीं मरा है। इन्ना खूब खूबी सूझा है। इन्हें धई दी दुझात। काव कहा था भैया? हम यह कहा रहन कि जैसे तोहरे सब लेट लपेट है, हाँ। उतना दूर से हम आयन है, तो हमरे सबका निपटा दियो, नहीं लहास फूक जाई, तब फिर 12-13 दिन कहाँ विदा कराए? नहीं, नहीं, कोनो चांस है नहीं जी। निपकाए। औरान, औरान हो। विदा कराए दियो, लई जाई। अरे, मरी गए है गोबरा, तू आए हो, हम ओका लई के जात हो। तो का भवा? जाब ना, ए बप्पा, हम ना जाब ना। पटक के मारब। बप्पा, हम जाब ना। अरे, वो कहाँ कहीं जाए को बंजारा ही भाई, वो कैसे जाई? हाँ, तो जरे पूत हम बंजारा तो हइये हैं। हरामीन। तो हमरा ठीक से बड़ा नाके मार जाई। यही पाए तुम्हें काड़ी से घरा ले जाए। भैया, ये दिन आज का आएगा। चुप रहा, पहले खबर देखो, मरे जो सार कहीं। हमार ये करेजा फाटा जाता। करत थी, यही मेरे के भाई, हम बैठा रहते, चौं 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 करा करते घर पर। चुप रहा यार, ये लाज सारा तोरे तो दुनिया की बात करत हो। जब घरा भरा है ना, वैसे वो होगी। जब बा महतारी ना सरिया लिखाए। भाई, एक काम करो, तोहरे सब आपन देखो, विदा कराए दियो, हम लइ जाई, बात खतम, हम बवाल नाहीं करे। चला जा सार ने पे लठिया मारे, ना भाग भाग के चला गयो। लहास परा साले लोग कौन है? प्रधानो नंबर धरे ही रे। हम कहाँ पे प्रधानो नंबर भाई? अच्छा हाँ, हमरे मोबाइल में है, रुको तो बताई। बलाई थे, वही वादा किया। तभी कौन बात हो भाई? अरे वादा करे रहे तब ये कहन सारे, कहन परवक ना राखो, वह परवक राखे तब नाहीं फरियान। ये बताओ, अगर नाहीं पठइबो तो जिंदा तो होइ ना जाई। अरे साहब, तो अरे तोहरे सबके घर है मेरे कब्बो हुआ था। अबहीं ऐसन मैटर तो नाहीं भय हमरे सबके घरे। नाहीं होय सार, जल्दिए होय, काहे परेशान है? जल्दिए होय। वका कुल छोड़ो, होई तब देखा, पठाओ। मिलाई प्रधान के लगा। जा प्रधान से, मिला दियो। जा तो बात। ए बप्पा, तनी हेलो। सबका हमरे नजरिया से हटाई दियो, के कहाँ से मिल गए रहा भैया? अरे भैया, तोहरे मौजवा में आए नहीं हो, वह जोनवा दे। मरा मरा पड़ा है। तलकवा वाला रहा। जात है, विदा कराओ। चलाओ भैया, भेजन ना है बाबू, आओ तो, जल्दी आओ, आवत ही। प्रधान? हाँ, आवत ही। ठीक है तब। आवे दियो। भेजे कैसे ना? मर गए तब हुआँ भेजे वाली बात है। कि भौजी से कही कौनो बात हो? हाँ? तू का भौजी से कहा? लबर लबर की अब। ए, आए हैं। वहीं जाओ, पूछ लियो। हाँ भाई, भैया, नमस्कार। प्रधान जी, देखो, गोबरा मर गवा। गोबरा मर गवा। अरे, लड़के हुए, मानत नाहीं रहे। हाँ। कचरी फचरी है, नल्ली सल्ली खा रहे, लीवर खराब होइ गया, मर गए। अब ये आए भैया, कहा थे कि ओका भेज दियो, लड़का मरा परा है। कौने करिए जे भेज? ये नई गाड़ी लान है, चल बताओ। ए भैया, तू का? ए, ये क्या हुआ भैया? घूसा मार ए बप्पा, ये क्या हुआ है? अच्छा, चलो। ए, ये हमें पकड़ा। ए, अरे, यहाँ बैठो तो बताई। सार जब कहना बदतमीजी न करे, ई कुल का हुआ? अच्छा, बताओ, बताओ। अरे, हाँ, तो वो क्या जाते पकड़ा था, बताओ। बैठो, बैठो। ए, बड़के बाबू, बड़के चुप रहो, चुप रहो, बोले दो। बोलो कि कुछ बोल लिया जो भाई। बड़के बाबू, हम जाब ना, हम जाब ना, बड़के बाबू। चुप रहो, तू बोले ना। एक लफ्ज ना बोले बाबू। तुम बड़के बाबू दिया। शांत रहो, बैठ। तो ये तो मर गवा। मर गए जैसे प्रधान जी, हम ही कही थे हाँ। कि जब मर गए तो मैं कौनो वो है, जैसे मालिन फूके तो वैसे है। भैया। फूके तो है ये है। तो भेज दिए, हम जाए अपने घरे। माछी लागत है, गनवा ले आओ। ए चिरौजी। अरे हमारे पुतवा मछिया। ए चिरौजी। ले आओ। आओ, का करो? मछिया, का दादा, मेरा बबुआ कहिया हटाई। चिरौजी हो, हम का कही थे? अरे बुआ, ऊपर चढ़ जाबो। बाबू, अखिया खोलो बाबू। अखिया का? अरे मर गए, अब वो अखिया राय खुले गए जहाँ जाए। चलो यार। हमें पानी पूरी आन देते। अब तो हम चाउमीन लई। बड़ा तकलीफ है दुल्हन का हो तोहरे। तो बिलान दास का करे के बताओ? देखो प्रधान जी, जबान से मुकरे ना, प्रधान प्रधान होते मौजूद। तू कहे रहा हाँ, हम तो कि विदा कराए दियो, आखिर विदा कराए देना तो 13 दिन फिर लेट हो जाई। तब ई ना कहो कि छोड़त है मेहरारू। मैं लाओ दादा। अब तू ही जानो, प्रधानी न समझाओ। चिरौजी, ऐसे आओ, बताई। ओकर लहसिया के ना हमको भौजी कौनो फायदा नहीं है। तू हटो, हमरे अच्छा, तो मार के गिरा दिया बात। एक तो मेहरारू कर तोरा का जाने। लगाना दौड़ दौड़ जाए। शांत रहो तनी बार, हम का कही थे? का करे? वो लड़का मरा, ओका नहीं सूझे तो ओकरे पीछे तू पड़ा हो। तोरा का जाना? का किन जाए प्रधान, बताओ, ऐसे का छोड़ो। हम यह कही थे, जैसे आए हैं तो ओका भेज दियो, ठीक है, जो जबान गए तही गए रहा, पर कायल रहो। प्रधान सही कहा, देखा करके जेहो सारे के हटाओ ऐसे, और पठाई दे बोल ले जा। हाँ, हमें जाके कटी समझो। पढ़ो सारे जाए हैं, हाँ। ई प्रधान के उचित, अब भाई प्रधान तोहरे खतम दुनिया में कहूँ नहीं देखेन, यही मेरे काम करो तू, यही मेरे प्रधान चाहिए। दुनिया में केहू के नहीं देखेन। देखो प्रधान खत केहू नहीं देखेन, तोहरे अगर ना पठवाएं तो जिंदा तो होई ना जाई। नहीं, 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 तब क्या फायदा कटाइन क्या भैया? ले जाओ, ले जाओ। हे प्रधान जी, अरे चश्मा निकाल लो ना, अब हमारा भी हे, अरे, एका ख्याल करो यार। भी लगात है मेरे भाई, तब लगाए हैं, हमारे सुखिया ना लगाए हैं चश्मा। तू बैठो, बताई, तू बैठो, तू बैठो तो बताई। चाल है। तू एका ख्याल करो, तू ओकरे पीछे का करे पड़ा हो? चलो। हे प्रधान जी, पठाई दो, ले जाए। चलो, चलो, बुआ, जाओ। चलो, चलो, बैठो, जाओ। जाओ, आहे, आने सार तो दुल्हवा खर्च कर दी है। ए भैया। नहीं, नहीं, जाओ, जाओ, अब परेशान करे दिए से, जाओ। अब घर ले जाइए, अब हमें बहुत मारी। अरे, चलो, चलो, मिल घटा लो। तो हम हैं नहीं। हम कैसे चला जाए भैया? जाओ, जाओ, जाओ। चलो, जाओ, बच्चा। बप्पा, बप्पा, हम कैसे चला जाए? ए, गाड़ी घुमाओ। गाड़ी घुमाओ। हाँ, चलाओ, इसे चलाओ, गाड़ी घुमाओ। नहीं चलाओ गाड़ी, खजबे ना करी जब तक। भैया। बस, बस, रहा दो, जाओ, जाओ, जाओ। घुमाओ, घुमा ले जो भाई। अरे भैया, ना। घुमा सारे जल्दी से, मरा। दूसरे पूत के जाने कहाँ से आएगा हमार, हमरे घर में आग लगाया है, सुख से हमरे माटी पानी नहीं हुए देते दादा। जाओ। चलो, चलो, चलो। जाओ, जाओ, जल्दी से। गिरी हो हम पकड़े, हम चलाओ। जाओ बच्चा। ए, प्रधान जी, कहियो मरिया ओरिया ना रहे। अरे नहीं। प्रधान भैया, तेरे सब सहारा हम क्यों ना है? जाओ, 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 जाओ। हमार तो करम फाट गया। मारे वाले ना, अरे का अपने घरे बुलायो ना, एकर हमें कुछ आचार सही ना लो। लइ जाए दे बाबा। जाए दे, चला जाए। यार। और सुनी ना एक बात। बैठा ऐसी लहास ना देखते तो हूँ लार चाटे हो। बड़ा साला का इंतजाम। हाँ, वही है, बस वो वाला है भैया, तो भागे। कफनवा लावत है, पोसो कफनवा के। लावत है, लावत है। लावत है, गए है, लावत। ठीक है, जाए तो मने उतना मार दिए थे, ठीक है? जा प्रधान जी। निकर आवा के बहुत नीक भा यार, झंझट से छुट्टी मिला। तब हो, बाज जाते तो बाझे रहते हो भैया। हाँ, हाँ। अबे यार, जानन ना है, ये मरनी करनी में यार दिमाग खराब हो जाता। तब? हाँ, तब। अब जिंदगी में जाए दिए बिन है, हम पिछवा जे बैठी ही। अच्छा, ये बताओ बिलांदा, हाँ। तू मेहररुआ के सतावत हो हम जान भाई? नाही। अरे भैया, बहुत सतावत है। इनका कहीं तो अब तो सुधर जाओ, अब तो अखिया द्वार खुल गवा, अब तो अखिया खुल जाए चाहिए, लेकिन भैया अब क्या समझावा? जाओ भैया। बेवड़ा तो बेवड़ा। तुम्हें चुल्लू भरे पानी में डूब मर जाए चाहिए भाई। अरे चुप रहा यार, ये बड़ी नखड़ी ही भैया। अरे नखड़ा ही। एकर तिरिया चरित्र अबहीं तू ना जान पाइबो, ठीक है? हाँ, ये मैं देखत रहे, हम 10 मिनट रखा रहे ना। तो अरे भाई, हम तब की आए रही ना, जब हम घर से बहरवा जाई और जैसे आई हम रूम में ना, ई जैसे मोबाइल वोबाइल लुकवाए लिए हो। नाहीं भाई, हमरे देखत में तो सरियारी देखात ही। फिर क्या? कौनो फर्क नाहीं ओकरे बातचीत। बदतमीजी बात ना करो यार, चुप रहो, चलो तू अपने रास्ता। हमारे मामा तो मोबाइल ला दे देते तो उनके तब हटत ना मोबाइल दिए कहीं। अरे बड़ी मोबाइल वाली, मोबाइल चलावे लायक तहार मुँह है, बारह जग तमाचा मुँह मार पाओ। नहीं, सब काम ना किहो, ऐसे मारो पीटो ना। उनको जवानी लगा मार। ए बिलांदा। हेलो, चलो, तो दोस्तों, हमरे हाथों में टास पकड़ लिहिस भाई। टास पकड़ लिहिस? 80 लीटर वाला हुए भैया। ना? बे? हाँ। टास पकड़ लिहिस? हाँ, नाई, नाई, या देखो, बड़े अड़गम्मे से नाई चल पाई भाई। अरे, लई चलो कौनो मेर यार। यकीन मान लो भैया, ना। लई चलो, लई चलो। नाई चल पाई भाई, ना तू चलाओ। हाँ। हाँ। यकीन मान लो। तभी कमन में ठिकाई भैया, बिचौन तो हम कैसे हे, ऐसे ऐंठ जात है भाई, जैसे फलिसिया नाई मार दिए, ऐसे हो जात है। अब बताओ, हम एक्सीलेटर कौन में रही थी? ई ताल खाई, ई एक्सीलेटर अइबे न करी मुठिया। ऐसे कब्बो कब्बो हो जात है, तब 2-2 घंटा नाई सोझात है। लाओ सोझवाई दी। नाई सोझाई भाई। अरे टूट जाई, टूट जाई भाई, फिर वैसे हो जाई, टूट जाई। निहायत यार, तू कचाहिन के हो भैया। तो चलाओ, कौन दुविधा है? कौन दुविधा है? हाँ। तो एक काम करो कि तो हमने दोनों जने चली थे, तू कुछ साधन से चलाओ। तो हमरे गाड़ी हम दूसरे साधन से चलाई? तो तुहें हम बिचवा में कैसे बैठाई दी भाई? तू एक तो बड़ा छड़ा और मेहरारू नमा। अरे तो हम कुछ ले लिया भाई, मेहरारू तोहार हुए। अरे भले नाई ले लेबो भाई, लेकिन नाई ठिकात है। एक काम करो। हाँ। तू चलाओ, और हम ऐसी बैठी, हाँ। और वो पिछवा बैठ जाए। तो वह तो हम चाही ना है, बस देहिया देहिया से अपन सटी। अरे भाई, भौजाई हुए, कौन दुविधा है? बैठबे रे। अब तोहरे जानो, हम का बताई, तू जौन मेर कहबो तौन मेर करो, अपने मन के हम ना इधर दियो करत है हथवा भाई। बाप माता बहुत पिरात है। एक काम करो, आओ बैठो, लेकिन देखो बदतमीजी ना करो, हथवा चलो बस दवाई करवाई दी, बैठो। अरे का भवा है भैया, ज्यादा कहूँ अरे ऐसे, ऐसे ऐंठ जात है कब्बो कब्बो। टास पकड़ लिहिस जा। हाँ। कहीं देखी तो। कौनो अरे टूट जाई भाई, टूट जाई। तो एक गोंडा कहूँ जाई दिखाई दियो भैया। अब पैसा के इंतजाम ना है पावत है भौजी, तकलीफ है। अच्छा, अच्छा। हाँ, अब पैसा अच्छा, ज्यादा बतलाओ ना। हाँ। तब वही लागे जाई। ना, चलो, ना, तो पीछे रहो। दिखाई दियो भैया ना। हाँ। लो चलाओ। पीछे रहो। ठीक है, आई जाओ, है देखो, एक जने हमारे नीके सूख रहे हैं। अरे अब तो अचक्के मौती मर गए। बैठो, बैठो। अब का बताई हम? तब ई कवन मेर बैठ पाओ? उतर रे, उतर, हरामीन। तू ऐसे बैठो, तू सबसे पीछे बैठबो। का भवा? ऐसे हम बैठी, तब यहरिया तू बैठो। अच्छा, अच्छा। के सारे के अबहिन टास पकड़ बे रहा, हरामी के। बैठो। तो और भौजी ठीक है? हाँ भैया, आपसे बढ़िया है। अच्छा, अच्छा। बहुत हरामी है। बहुत भैया। हाँ। इनके तो क्या हो भैया? गँवई के होई। अच्छा, अच्छा। हमार खास मनई। अच्छा, अच्छा। बड़ा भाई। हाँ। इन्हें घर जाने ये भौजी पिछवा का तोहरे सब बतुआत हो? का बतुआत हो तोहरे सब पिछवा? कुछो ना बतुआत हो, बहुत शक होता कौनो चीज का। हाँ, तो शांति मारे बैठी रहो। हाँ। तो भैया, तू गौवा कौने जगह रहत हो? इनके पिछोरवा हमार घरा है। पिछोरवा पर। अच्छा। तोहरे मुँह मूत मारा बिगाड़ू जो पे अंचक पंचा बतुआ बताओ। जौन है उनके लड़कों को बिगाड़ू ना, वो नहीं तो ना। बस, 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 भौजी बिगाड़ू हमरे नउवा है ना। अच्छा। हाँ। अच्छा भैया, तोहर बहुत चर्चा सुना रहे। तब? सुना है कि गाँव समाज में तू सबके बहुत भला करत हो। अरे, हम चाहे जौन काम लागे, चाहे जे कहे, जुरते मदद कइ दीथे चट दे। हमरे अंदर बहुत अच्छा है, कूट कूट भरा। ए, एक काम करो भैया, अस नाई ठिकाई बाबू, उतरो तो बताई। का भवा? तू सार हरामपन करत हो। कहियो भैया, तुम मिलते हो ना, तो तुझे मैं थोड़ा काम ठीक, ठीक। अब्बे मार के तमाचा मर जाबो, ई कुल का बतुआ जात हो? भैया, तू नीक लागत हो कम, तू बहुत नीक काम करत हो। चूतिया उतिया हम दिखाई पड़ी थे। बिलान दास यार, कचाही ना कर भाई। साले। तू जानत रहे, तू बेइज्जत करबो हम, मैं ले जाए। का बेइज्जत कर रहे हैं रे? जब बैठा देन तो का तो गंदी गंदी बतुआ जात ही। जाओ तू। गंदी बतुआ तो, हमें विश्वास ना रहेगा बाबा। पूछ लो, एको बात बेसी बोलेन भौजी। अब तो सुधर जाओ। अब्बे हमरा को घचवा दबाई दे, मरी जाबो अब्बे। तो मार डारो, मार डारो। तो जा सारे, हरामी, भाग, हम पैदा रही, जा। ये तो जीता हो। घिया चाचा न दबा, बिलान दास ना मुँह मुँह मार। तू का है बोला था, मेहरारू हमारा, तू के हुआ? ए, काहे रे बोले? गाँव घड़ी कोई तो ना बोलिए। सारे कतरा समझाई ला, सार अंत मा गांड मराई लेते हैं, यहाँ बताई। चलो, जा भाग सारी, भाग। कहाँ चली? चली का, पैदल चला। मने एक हम जर जाई रही भाई। जर जाए चाहे मर जाए। यही गड़िया चलते हो ना। अब्बे मारो के तमाचा अब्बे। जा रे भाग। गड़िया चलते हो तो ना। तू कब्बो गाड़ी बैठायो ना, तो कम से कम गाँव घड़ी तू गाड़ी बैठ लिया दियो। या खूंचा मार तू जाओ। एक काम कर भौजी, चली हमरे ये आवे पैदल है। हाँ, हाँ भैया, हम मुँह तो मार बप्पे तो। बिलान दास औकात में रहो। चल लेता इसी रा। गड़िया चल के ना, का तू ही गुस्सा एकर सारे साया जाओ। एकरे पर जाई, जब बर्बाद हो जाबो। चलो, जाओ, जाओ, हम जाई थे, जाओ। भाग सारी। धसाई जाओ, तोहरे हम नाई बाझा हन। नहीं भैया, लिया चलो कोनो में। भैया, कोनो में लिया चलो। भक, हरामी नहीं का। पैदल चले के हिम्मत ना है भैया, ऐसे करते हैं। भैया। बिलान दास मारे हो ना, हमरे सामने एक बात जाने रहे हो। चूतिया उतिया हो यार तू। चूतिया ना, मुँह मुँह तुम्हारा भी बदतमीजी करबो तो। हम चलाइबे, तू जाओ, तोहार मन नहीं काम। जब हाथ टेढ़ है, कौन में चलाई? हाथ टेढ़ है सार, हाथ नहीं तहार पे बताई थे, उ सब हम जानी थे, सब बहानेबाजी है तहार। तू जाओ, हम पे आइबे। हम जाए थे भौजी तब। हम पैदल आई चाहे मरत आई, तू जाओ। आप काव कही हम? अब जाओ। यही खड़ा है, काव कही? जाओ। ठीक है, जाई थे तब। जाओ। जाओ, तो मिलत तुम्हें बाजू। चलो घर तब तुम्हें काटब। पैदल लेके चल। घर चलो तब काटब। और देखो, दारू शराब पी के वो नौटंकी ना करे दुनिया, नहीं तो अबकी चली आई तुम जिंदगी में ना चाह। दारू हमार रोक लेबो, दारू हमरे बाप ना रोक पाए तो तू क्या हो रोके वाली? हम थाना पुलिस करबो। थाना पुलिस करबो? अबहीं तक हम इज्जत चुकावत रहे, लेकिन अब ना चुकाई इज्जत, लेकिन जान ली हूँ। तै नरक करबे हम जानी थे, तो फिर नरक। फट गए हमार तो से शादी कई के। भाग सारे, तो भाग, हम अब आए थे, तो भाग। हमार जो कही तब जाबे, तोहरे जमीनी में ना खड़ा हन। हाय रे बाप, ई सार कतरा हरामी है, आवे हमरे चलित है। जाओ। हरामी नहीं कहे, मर्द देख के लबर लबर करे लागत। बैठ ले बिलान दा। हम एक तमाचा मारब, हम तोहरे में नाहीं बैठब। जाओ तू तब बताई, चल रे। कतना हरामी ही साले, तै जा रे। आई गई रे, भाग सारे नहीं के, भाग। तोहरे कहे भागम ना, हमार गाड़ी, हम चक्रवर्ती सरकार के, हमार जब जवन मेरी इच्छा कहे जवन मेर जाबे। इतना घाम लागत है, मैं पैदल चलावत हई। एक काम करो। ए भैया, लिहा चलो। चलो, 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 चलो। नहीं, तू जाओ, हम पे आई। बहुत नकट्टा है, दसरे पूत नाहीं मानत है, का करी, घमो मार डारी हमारे भैया। का बताई भौजी, तोहार करम फाट गए। करम फाट गया, जिंदगी नाहीं छे, लानत है। चूतिया साले, ते भगबे कि नाहीं भगबे रे? अरे भैया, मर जाए। रुक, हरामी नहीं, रुक, ओका जाए दे, हम ऐसे जाई। सथवा, सथवा चलाओ। भौजी, बैठ लियो। अरे भैया, का रे भाई, नकट्टा। हरामी साले, हाथ ना उठाई बे रे। अरे, का मारपीट करत हो? अब चला जाओ, अपनी इज्जतिया संभाल के चला जाओ सार तू। तो दुनिया हंसे हसारत ना कराओ, मारपीट ना कराओ, समझे? हंसे हसारत। अब अगर तोहार दुल्हन साथे ना होती ना बिलान दास, तो अब्बे दुई मा एक्के जने रही तक बात जाने रहो। नहीं भैया, ये सब ना करो। हाँ, अब्बे तोहार सारा गर्मी हम जौन है उतार ली। नहीं भैया, वैसे एक जन से हाथ धो बैठे। साले, चल रे। अरे, हम नीचे बैठा तो चल, समझ लेते थे। हम चलते हैं अपने हाथों गोड़ी। क्या जाना कहाँ बैठा रहो, हमार करम फाट गवा। नहीं गई रे। अब तू बिगाड़ू चला जाओ, नहीं बहुत बड़ा हुए पे 112 नंबर बुलाए को गड़िया कटवाए दिया। पुलिस वाले बा? तब और का? ए भैया, चला जाओ, नहीं दुनिया हंसी हसारत ना होए। अच्छा, जाए थे भौजी ना, तब फिर। जाओ, तू से मिला भैया। ठीक, ठीक। हाँ। दिमाग खराब कर दिए सार। इतना हमार चलत चलत हालत खराब हो गई घामे में यहाँ। यही है पेड़ मिला है। जाओ देखो कहूँ गाड़ी घोड़ा मिला तो लाओ, कौनो गाँव तो हुए, जाओ देखो गाँव में पता कर देओ। अब हम नहीं चले की हिम्मत ना है। बैठ रहे तो यहीं आए। हाँ। 10 मिनट बैठ जाई, देखी कौनो अगर मिलत तो भाड़ा भूटी दे दी। अरे चला चली। बैठे रहे वहीं। अब बैठे के हिम्मत हमार ना रहि गवा। ए, भैया, आई गयो। कौनी ओर से आयो तू, कौनी जगह चला गयो? हम तो जानी चला भौजी, हियाँ का करतू बेटी, कहाँ गवा वो बिलाल दसवा? अरे भैया, देखबे करे हो, कुल कुल करम करे है हमार। बड़े कुल जियर के सांसत है भैया, हे भैया। अब देखे ओके मन बढ़ई, तोहरे सामने दुई तीन फेंट मारिस सार हम्मै। अरे अब का कही भैया, उन्हें वो केहू ना समझे वाले हैं। जब वो गाँव गढ़ी में ही उन्हें केहू नीक ना कहत है। करम फाट गया तोहार भौजी। फाट गया भैया। हाँ। देख के अइबे करे हो एक जने, जवान ही चला गए। अब बताओ, ये कचाहिन में दूसर कोई हो तो लावत। अरे भैया, तू कहत हो, से दारू शराब भेजरी पूर रतिया में पी के आवत है, रतिया रतिया जगाई राखत है भैया। हे भैया, हमें कहो एक ठो हेर देतो, एक तो हमार उमर है। हाँ, उमरिया तो है ही है। उमर है, जनते हो। अरे, तोहरे तो मेहरारू जब आइ जाई, जेकर कसम से बताइत है, जीवन स्वर्ग बन जाई। तब एहसान होत भैया, हेर देतो, बहुत एहसान होत भैया, हम ओका छोड़ा चाहित है कुल मिला के, सीधी सी बात। हम ना कहा बेरन तुझसे कह बैठे। अच्छा। हाँ। जियरा का हमरे आग लागे, हम काव कही, हमारे कुछ सुझात ना है भैया, हम कहाँ जाई, कहाँ बैठो नहीं। भौजी बैठो, खटका ना करो, तुम बैठो। कौनो चीज के सुखा ना है भैया। तू निश्चिंत रहो। हाँ। हाँ, हम जुगाड़ लगाइत है तोहार। हाँ, तो भैया, कौनो जुगाड़ कहाँ गए है वो, बस पहले हमें बताओ। गया है कहूँ, कहे ना गउँवा में ही है, गउँवा रहा तो हम कहें जाओ देखो, केहू मिला कर गाड़ी घोड़ा तो ले होते हो। अच्छा, अच्छा। हाँ, पैदलवा चला चला मार डारी देखी रिपोर्ट। बस तू सबर रखो, हम लगाइत है फोन। लगाओ। हाँ, बहुत खास मनई हमार हुए। अच्छा। हाँ, और हमहूँ तोसे भेटावा करब आए जाए के। अरे भैया। रिश्तेदारिये में है। ना, ना, तू आयो भैया, तू ना आइबो तो हमें नीको ना लागी। अरे हम बहुत वह मोहाइत है, किन मान लियो। हाँ। बिल्कुल करे जावा इतना चाहित है। नहीं। हाँ। तो नंबर वंबर हुए तो दियो आपन। आपन नंबर तुम्हें दे दे, निश्चिंत रहो। अच्छा, अच्छा। पहले मरी जात हो जाती। ना, ना, कोनो हर्जा गर्जा कामे लाग जाए। अच्छा, तो अब हम तोहार नंबर, आपन नंबर लिख के दे दी है। अच्छा, ठीक है। हेलो, कहाँ भैया? अच्छा, अच्छा, तो यह दे तई भर चलाओ तो यही जौन एक ठू तोहरे गउँवा से अगवा करो तो बगीवा ना है, बगियो के लगा एक ठू घर बनत है नवा, वहीं घर के लगा तू चट दे आओ चाहे जहाँ हो। बगलिया हो तब आओ तो भैया, आओ तो। आओ बताई, तोहार सेटिंग बैठ गई, बहुत कायदे का हो। ये नहीं हुए? अब देख लो, तनी गरार दे ही खाए। भैया, ये तो बहुत मोट है। अरे तो का है मोट? अरे कुछ भवा ना है, लेकिन वैसे मतलब थोड़ा दिक्कत हमें पड़ी शुरुआती दौर में, और का। कुछ ना है भौजी, तो खटका ना करो, जाओ, कौनो बात परी तो हमें जनाई। हाँ। अरे हाँ। तो काहे डरात हो, तो ऐसे आओ। अच्छा। हाँ? ये तो पहले ना अरे काहे यार धांधाओ, यही से कोई नहीं पूछा था तुम्हें। अच्छा ठीक है। बदतमीजी है हो तोहार। आओ बैठो तू, आओ। अच्छा, काम वाम का करत हो भैया? काम हम हेलीकॉप्टर बनाई थे, बैठो। अच्छा, काम में ड्यूटी लागे तोहार? हाँ। अच्छा, अच्छा। तुम्हें ये रेस्टोरेंट बनाई दिया। ठीक है, ठीक है। भौजी, हमार नंबरवा हाँ। जौन है, भैया नंबर हमार दे दिहन। हाँ, नंबर हम कैसे बतवा लिया करी हम। दे दे, दे दे। हाँ। ठीक है। जा भौजी, पाए लागी। हाँ, ठीक है, इन्हें बताइ दियो भैया, तब नीक सुख से रखिए हमें। कौनो बात के खटका ना पड़े भाई। टेंशन नहीं तनको नहीं। खवावे पियावे फुल्की चाट, हाँ। चट्टू बहुत ही भाई। हाँ। हाँ। चलो ठीक है, खवाइबे। हाँ। मैं कहती संझा की फुल्किया चाहिए। और फोन करा करो हमरे लगे। अरे। नहीं मेहरारू पा जाओ, भुला जाओ भाई। तुम्हें भुलाए भरे खाए। बस। बताओ यार, तुम भुलावे ना करो। जाओ तब जाओ। चलिए। भौजी पाए लागी। भौजी पाए लागी। खुश रहा भैया। हाँ, जाओ। चुना रहो, भगवान तुहार, हाँ, देखभाल रखा। हे भैया, खाली हो? हाँ, का काम है भैया? कमो यह रहा भैया ना, हाँ। हम्मे हमरे मलकिन कहिया, हाँ। तनी भर उखमज नगर तक छोड़ देतो भैया, बहुत परेशान ही नहीं घमवा में यहाँ, पैदल ही जाइत है बाबू, छोड़ दियो। नाहीं भैया, हम खाली ना आए, हम जाए वाए ना पाइब कहूँ। खाली ना आए हो? नहीं। अरे भैया, कुछ बढ़ाई चढ़ाई ले लो बाबू। नहीं भैया, हम बिल्कुल नहीं खाली हैं। अरे यार, मेहरारू जात होए भाई, कुछ रहम खाओ। नहीं भैया, बिल्कुल नहीं है खाली हैं। ओहो। हमरे मामा के लड़का एहसान मानी भाई कि बिगड़ुआ काम ठीक कइ दिहिस। अरे हाँ, मरा जात रहे मेहरारू खत्ती, पाई गे, छुट्टी है बवाल अब। चली अपने घरे भैया। तो सार फिर ही आई गयो, बंद कर सारी गाड़ी। तू बिलान दास हमरे पीछे परा हो भाई। हम तोहरे पीछे परा हनी यार, कि तू हमरे पीछे परा हो? मने छाह दिया कि यहीं रुक गए, कौन बेजा कह दिहन भाई? मेहररुआ हमार ही बैठी रही का भाई? मेहररुआ? हाँ। कहाँ बैठी रही? अरे सार यहीं बैठा के जाना कि जाए कहूँ साधन कौनो मिले तो ले, ये हिर का है बताओ? हम भैया आयन है ऐसी कोही के नाई देखे ने, कुकुर तक ऐसी नाई रहा, और मेहरारू और मरद छोड़ दियो। अरे सार यहीं बैठा के गए रहे, तोहरे गुना काल हो, तू ही हर वार करे हो। बिलांदा से औकात में रहो, फदिल्ला जौन है इल्जाम हमरे ऊपर ना लगायो। चूतिया उतिया यार, समझे हो हमें तू? एक तो राही मेहरारू के सामने हमें बेइज्जत किहो, और फिर यहूँ तू बेइज्जत करे में लाग हो। तो कहाँ गए यार? तू लोग पक्कर हो, अपन मेहरारू जाओ हेरो। कहाँ गए मेहरारू? जहाँ बैठा होई, जहाँ गए होई। अरे यहीं बैठी रही भाई। पहली बात तो तू बदतमीज हो। मेहरारू ऐसे राही बाटे में छोड़ के चाहे जहाँ चला जावा जाता है, कहाँ चला गया रहा तू? कहूँ बहरे भीतर तो नाहीं गई? अब जाओ हेरो बहरे के भीतर के, हम जाए रखाई, के होई हम? फदिल्ला बात करत हो। देखो बिगाड़ू भाई, अगर तोहरे जानत में हुए तो बताई दियो, नहीं हम जाई रिपोर्ट कइ दी कि बिगाड़ू जौन है भगवाई दी। बिगाड़ू के ऊपर रिपोर्ट करबो तो गाँव तोहार नाई रहे बता हो, एक बात इहो जाने रहे। हम फूँक देब घरारा, तू निहाल हो जाबो। तब सार तू ही बताओ कहाँ गए हो? मने सारे हम कहाँ बताई, हम कहाँ जाए मेहरारू हेर के लाई रे? तो कहाँ ये हम पर इलाका में हेरे जाई सारे? धसे जाओ तू, हम तोरे में बाझा हन। तो चले हेरुआ लेते हो यार। लंड जा हेरुआवे। ना हेरुआइबा? तो बहना तो बैठे, पीछा बैठे कुछ काटे ले रहे हैं तोरे मेहरारू का। काटे ले रहे ना, तो हाँ। काहे गंदी गंदी बात कर रहे हो भैया? गंदी बात कर रहे हैं। तुम्हें शक मारे डारत है। और लिखे देत है तू जीवन मा, मेहरारू का कुकुरी नाहीं पइबो भाई। चूतिया ना यार बनाओ ज्यादा यार, नहीं तो भैया खेत तमाचा मारब। अगर जानत हो तो बताई दो ना, चलो हेरुआई दियो भाई। हम तो हम वहीं मारी बिलांदा, एक बात कान खोल सुन लो, मगर वो भौजाई रही, ये हमारे इज्जत की हान, निपट नाहीं पइबो हमसे तू। तब मने ये बताओ, अब वो भाग गए, तू कसम खाए लियो कि हम नाहीं भगवान है, तो हम मान लिए। हम यादे तोहार कसम हमार कसम काहे खाओ? तब क्या कसम खाई? हमार कसम ना खाओ, विद्या कसम खाओ। विद्या कसम हम नाहीं जानी थे कुछ। बस। तुम ना ऐसे ही नाहीं भगवाए हुए। अरे भैया, कानो कान हमार आँख फूट जाए अगर हम भगवान हुए तो। तब एक काम करो। कौन काम करी? तब यार कौनो जुगाड़ लगाओ, नहीं मार डारा। हमरे बस मा कुछ नाहीं रह गया भैया बिलानदास, हमार जीव तू पहले तोड़ दियो भाई। अब हमरे बस मा कुछ ना है, अब हमें जाए दियो तू बस। तू झंको अपने करम का। अरे फोन फड़क्का आई, कहूँ घरा वरा आवे आने वाने तो हम कहाँ से करब रे? अब होका तू जानो भाई, हमार कौन कसूर है? हाँ, तुहरे पीछे पीछे हम मोहब्बत मा लपटियान नहीं गयन कि बिलान दसवा हमें मानत जानत है, हम साथे लायन है, ले जाई घर तक कह दी। तब तू मेहरारू पाए गयो, लंडे पे जाए बिगाड़ू। नहीं, मोहब्बत मा तो तू ना आए रहे हो, कुछ दूसर तरीका से मोहब्बत करा चाहत रहे हो। ठीक है? यह कही थे तुम्हें मेहरारू के ऊपर शक रहा, हमरे ऊपर शक है। वो कुल हटाओ, कोनो जतन बताओ कि सब भाई कोनो मेरे का हैंडल होए ना भाई, मार डारा जाब यार, कहूँ जान के तो कुछ ससुरे वाले हमरे वैसे खपखपान है, पता नहीं कौन कौन धारा लगवाए दे हमरे ऊपर। अब भैया, अब वो तो तुहरे निपटे निपट जाई। हम कुछ ना ओकरे बारे में कह पाई, और ना तो मोटरसाइकिल बैठाइब हम, इहो एक बात बताई दी थे। ये काहे? हाँ, कतई नहीं ले जाब। तो घर तक तो लिहा चलो, तो वहीं से फिर आई कोनो जुगाड़ लगाई के, दो चार आदमी मने सार वैसी हाथ ऐंठा रहा, जौन होका मारे पीस पीस के आउट चढ़वाए दिहो, और तू गहन दवाई लेने तभी फिट भवा है, और फिर तुम्हें बैठाई हम। कब तू दवाई ले लियो आधे घंटों में? आधे घंटों में वही जौन है, एक ठो डॉक्टर रहा वही क्या लिया है। तभी सोझान है, वही दर्द करत है। अच्छा चलो तुम निकरो घरे आओ चली। हम ना ले जाओ तुम्हें। चार पांच मनई और बुलाई ले। मनई लाओ, चाहे मानुक लाओ, चाहे जाओ जहर खा लियो मर जाओ, फांसी लगा लियो मर जाओ, तुहरे में नाई बाजा है। अरे यार मजाक ना करो। कतई ना बैठा बिलांदास, बैठो ना मोटरसाइकिल में मार दे, भुन भुन फूट जाई। एक बात जाने रहे हो। तब सारे हम ये सुबह पैदल आई रे। पैदल जाओ चाहे जाओ धस जाओ। चूतिया साले। जाए तो। तुम्हारे ऊपर बहुत खपखपान है जो। के? जाओ, लेकिन बुराई हुई, एका जाने रहो। जवन तोहार मन कही, जब उखाड़ लिहो। एक बात इहो जाने रहो, कमजोर ना है तोसे कौनो चीज में। भाग सारे चूतिया सारे, हम जाई जीवन बीता जाता सार के, एक ठो मोटरसाइकिल ना ले पाए ना, धमकी देखो। जाई तो हेरी थे मिल गए तब आई तब घरा काटब। हेरो चाहे धसे जाओ।